और गए हैं सारे पटीदरवन देवता करे, और हाली हाली खाट से भाग। A few moments later. साला, हमार मेहर पूरा छाट डारिन हमरे, न देखो, खेत जोताई मेहर छाट डारिन। आज आए के बोले तो आज ही कुदारी से मूड़ फोड़ दिया, बात चलो हम छाटी थे। आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। ये। साला बहुत हाफा लागत है यार। साला, बेटी चोद आवा नाहीं पानी लेके। क्यों रे? केहू घर से देखाई नाहीं पड़ा कि लाओ पानी लेके चला जाए। आज आवा ससुरो का जनहू मारा बाज। यक्को काम करत ना है ना, ठीक है। चलो छाटी से जल्दी जल्दी छाट के चला जाए। ई का हो, ई कुल काव करे डारत हो? मेड़िया काहे छाटत हो? अरे यार, छोरे के होके सीधा कर दे। रुको, ऐसे तेरे पटीदार का बताया इसे। मने यार, कहूँ ज्यादा काटे हैं? तब यार, इतना बुरा काटे हो, जाई थे बताया। अब वो काटे हैं तब ना। हाँ? वो काटे हैं तब ना। वो काटे हैं, हम उनके ना जानते, तो बताया ही। हाँ, हाँ, जा बताया, जा। अब हमारे इतने मामले में। चलो, देखते हैं। फुल्ले, ए फुल्लवा। का रे भैया? अरे, पटीदरवा तो रे यार, जमीन में छाटा लिया था खेतवा पूरा। सही रे? हाँ, चल। तू छोटा उठा ले। उठाओ, उठाओ, चल, चल, चल। चल तो। चल, बहुत बुरा छाटत है। चल, देखी ते मुँह में मोत मारी। चल, हम बोलन तो हम हूँ और घूर चल तो, चल, देखी ते तो। पता जा बताई दियो। चल, चल, चल। चल। A few moments later. चलो। चलो, देखी ते मुँह में मोत मारी सारी। चलो। चलो। यहाँ देखो, यहाँ देखो, छाटत। मेरे का छाटत है? ओए। रुक, रुक, रुक। मेरे का छाटत है? ए भैया, ए। का पटीदार तो तक रे नौता करे यार। नौता करे तो मेरे छाट ले का पूरा। अरे यार, कहाँ मेड़िया छाटी से देखो, खाली सधुआइन है। अरे बाप। ये सारी इतना कुछ, इतना मेड़ छाट ले का रे पूरा? अरे वैसे है। इतना पूरा छाट ले का मेड़िया रे पूरा? बा यार, खाली सधुआइन है, देखो। सधुआए हुए? तू बर्बाद कर ले, में लागा हो बस। अरे यार, पटीदार आओ, बैठो। बैठी। बातचीत करा जा। भाई, छोटो धन से पड़ी, बैग तू खींच के। काहे काटे मेड़िया रे भाई, बताओ ते। के है? वो बोले लागे का? A few moments later. यार पटीदार, अपना खाटे हो मेड़िया, तब ना हम कुछ बोले। हम थोड़े सीधा कैले तो इतना वो बोलत हो, इतना चिटिक हुआ तो नेपाल वाला लाओ, ठीक है? पानी का सदा में धन से ए, हे, ज्यादा गर्मी देखेगी। ए, हिसाब से मत रहा करो, जमीन काट लो, ऊपर से कहाँ मराओ तो, दिमाग खराब करो तो बड़का आए हो। रुक जा, रुक जा, बलाई, बलाई, आओ तो नहीं बताइए, इसी आओ तो, जल्दी आओ तो। का हो रे? ए, तू गाँव, तू गाँव का हो रे? तू गाँव का हो रे? तू गाँव का हुआ, गाँव का रहा। से झगड़ा करा थी। तू क्या जबर रुक जा, रुक जा, बला, बला, ठीक है, बला। जबर करी थी। बला। पर ना करो यार, जोन में। तो यार, रुको, बतिया अरे यार, तो मैं काटे डारा तो यार, तू गाँव के हो, तू कतो बीच में बोले ही नहीं चाहिए। अरे देखो, यार, है ही, बहुत जमत है। है ही देखो, पहले मेढ़िया है, ऐसे, ऐसे साफ बनाई दी नहीं यार, मेढ़िया दिमाग ना खराब करो। काटे है इतना बुरा यार कि क्या बताई। साफ बनाई दी नहीं मेढ़िया। साफ बनाई झगड़ा कराए यार। यार, चढ़ावत है चिट्ठा, दूसरे के बात ही ना हो, बताई दी थे। घर के हुआ, घर के नहीं है रहा, ठीक? ई बताओ। हाँ, बताओ। ओकरे बाती में नाई गए, हम देखे न मेढ़िया हमार तिरछा है। तो मेढ़िया भैया तू ही तिरछा करे तो किलौआ करावे। तुम्हारा फाड़ जी कपड़ा बेटा। यार काहे चढ़त ऊपर ऊपर? का हुआ? अब बताओ। बुलाओ, जेके बुलावे थे, बुलाओ। हम केहू नहीं बोले, मारे बिना फाड़ दी तुरंत, ये देखत हो, बहुत चुआ का कहा तो हो करे। निकल जाई। पकड़ बताई, पकड़, पकड़ बताई। बहुत मार। पकड़, पकड़ बताई। रुक जा, बुलाई। बुलाओ, बुलाओ। फोन लगाओ तो बुलाओ के का बुलाई। बुलाओ। जब गलती करे है तो बुलाइबे के का, तो काट ले फोन ना उठाओ थे। आज जन होशियार का फाड़ दिया बात, फोन ना उठाओ थे। हेलो। हेलो। कहाँ रखे रे फोना सारे ने के? खेता में जल्दी आ जा, पटीदरवा मारे लिए थे हमें दोनों मिला मिलकर। हाँ, जल्दी आ। आवत है। बला, बला। पहले मार दे बब्बर। का भय, का भय? ए, का भय? मारा तो ठोक के, सुनो, लइके चला। लड़ाई कर, लड़ाई करे आया। ए, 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 लड़को मारे ली। ए, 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 मार दे, हवा के दिया रे। मार। ए, ए, रुक जा, रुक जा। रुक जा, झगड़ा। अपना वो है। लड़ाई बंद करो, मैं भाई झगड़ा ना करो भैया, ना, नहीं। पार बुलाई के पहले लुकवाई लो, ओकरे बाद झगड़ा लड़ाई करो। वह तो हम तो भैया समझाई थे भैया। का कहा तो तब? का हम का कही थे? मानव ना। हाँ, काटा लिया था मेढ़िया पूरा। अरे यार, दूसरे चिट्ठा चढ़ाए काहे आवत हो यार भैया? अरे बड़ा भाई होके यार ऐसे करबो? चलो ठीक है, झगड़ा लड़ाई बंद करो। गलती तो तू करबे करे है, चाहे गलती मानो चाहे ना मानो, लेकिन लेखपाल आई कल, तो नाप के जोख के सही करी। अगर जैसे तुम्हें फाजिल निकले हो, तो भैया जानते हो कि मारपीट तो चालू हो जाएगी। फिर यार मारपीट वाली बात कर दो। गलती मानो अपन, ठीक है? गलती हम काहे मानी? ठीक है, कल बुलाई थी लेखपाल का, तो ओकरे बाद फैसला हो जाएगी। ठीक है, हम जाए, हमारा टाइम हो गया। जाओ। भाई, फिर टाइम हो गया हमारा। जाओ। चलो। अब कहूँ हमार कम निकल गया, तोहार ज्यादा, तो ही हार जब बताए दी थे जबनिया, तो तू उठा जो मारे का, ठीक है, जाओ। हिसाब से बताओ, बताओ करो। का हो यार? हिसाब से बात करा करो। जाओ तो बताइए। बताओ तो जाओ। बड़का, नहीं, छोड़ो, धई तो खींच के अच्छा, हे, हमें खेते में की भाग जा। तै कहाँ रहे रे दिना भर, हाँ? खेते में पानी भर देख नहीं जाते, का हुआ था, का नहीं। तब आए रहे, अपना मारो काम का करी आई थे। चल घरे। नहीं, छाट अब रहे दियो, अब कल लेखपाल आई है तो छाट दियो।